ये देखा तो नहीं ना यार। अरे, अरे! कहो ए भैकरा, रुका, कहाँ जात है? टोक दिहा, कहाँ जात ही हम? अरे, हुआँ कतौ रिश्तेदारी ससुरारी ना जात है तू, टोक दीन। का बाटे, बतावा? उ जौन चोन्हर बेटौना रहा पुलिस में, हाँ। उ तोसे मिले के कहत है। यार, बताइ दे, हम खाली ना यार, कतौ जात ही। उ तो मौक पता है तू खाली ना जात है, लेकिन ओका हम बता दीन तू खाली है। हट, ससुर ना आती। तोहार दिमाग कतौ चरे चला गा है का आजकल? ना बे, खूंटम बान्हा है। अब बकवास ढेर जिन कर, हमें बताइ देत ही। एक काम करा, बताइ दे कतौ जात है, खाली ना है, बताइ दे। हेलो भाई। हाँ भैया। यार, वो तो भाई खाली नाहीं, कतौ जात रहेन। अरे यार, हम यार तोरे घर बगलिए पहुँच गया ही। अरे यार, बिने बताए चला आवत है। का बतावत है? कहत है घर बगलिए पहुँच गया ही। तू यार बहुत बेकार मनई है। का हो, तू तो कहा यार, तो कतौ जात है। जाते तो वहाँ। है यहन का? हाँ। पहचानत ना है ना का? अरे यार, जब छोट छोट रहा भाई, वह देखे रहे, अब ढेर दिन होइ गया। कहाँ है इस समय, कहाँ है पोस्टिंग? या अपने इलाहाबाद में। अच्छा, चला ठीक है, वो बढ़िया है। हाँ, सब बढ़िया है। इही से तू खाली ना रहता का? हाँ यार, जात ही, बताए ना, कतौ जात ही, समय ना है ना मेरे पास। तोसे यार एक बात कहइया रहे। का कहइया है? कान हेमू लावा। कहते हैं गलवा तोहरे मारे एक हाथ झान नसे बनी। अरे एक हाथ मारब ना, उल्ट गया भाई, तोका हम बताइ देत ही। डिब्बा लग गया तो हमरो प्रेशर दाब दिहिस। तोरे दाब दिया तो लाइक डिब्बा चलता ना का, हमरे ऊपर बैठ चलबे का? ऊपरे बैठा आइले है। अरे बैठा आइले कह के। जा ले, ले चला। चला। डिब्बा लेके आवत ही हम। चली यार भैया, अभी हमका जानता है, जाई आई, ओकरे बाद खाए क्या, ओकरे बाद नहाए क्या है हमका। अच्छा, पहले खाबे तब नहाबे? हाँ, अब लैट्रिन गए आई, बकायदे खाब, नहाब बकायदे। चलो ठीक है, जा, महू जाई तनी खेते घूमी आई यार, ढेर दिन होइ गया है। जा, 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 फिर जा, जा। तनी देर रुक ना सकत रहा है? का भा? इतना तेज दाबे है। अरे चला ना। तनी आराम से चला यार, इतना इमरजेंसी रहा, 10 मिनट पहले निकरा करा। एक हाथ फैसला ले ले है। और बतावा, का हाल चाल है? ठीक है। यार, अपने गाँव सबके शादी होइ गया, अवधेशो पड़ा है। गोला दगाव ठेका लेबे का, हियाँ दगावत है तो बहने से। ढेर बकवास ना करा करा। अरुणवा के होइ गए, सब बियाह होइ गया, बचे तू। अरे, सबका का उखाड़ लेहेन यार, हम ही आराम से घूमत ही, खात ही, हेमू होमू, सुकून से हगत तो वही। बस ये हगबे करबे, देखत आ सब अपने अपने परिवार में खुशी तो हैं। बियाह के खुशी है? हाँ। जे ना बियाह करे रहत, उ खुशी रहत भाई। काहे? और का, वही घर में तो रहत है हमेशा, बहरे निकरे पावत है। हम तो यहाँ निकल के आए ही तो बहरे, हमरो बियाह भा। अरे तो का भाई घर में हगबे तू? खेत तो बढ़िया बन गया है, हमें पाँच और डलवा दी बस। कहो ए, ए। का भाई, तू फिर यहाँ तक पहुँच गया यार तू? अरे यार, हम आपे खेत देखे आए ही यार, हमरे खेत मिला है तो कस एक भांटे का। अरे तो यार, का हम जानते तो आ खेता का? अरे किनारे का तो बोर्ड लगाए देते, अपन नाम लिख दिए होते हैं, हमारा खेता। जल्दी से जल्दी हमरे खेते से निकल लेना, अभी धाउज करब हम वहीं। रुक जा, थोड़े रह गया है यार, और भांट दी। भांट दी, मारे यहाँ पूरा एकदम ऊंच खाल कई दे या खेत। अरे तो हियाँ चला जाना, अगर हम फेंक देब ना तो जान ला 2 महीना देखाबे ना है मोर्चा। दिमाग खराब कइ दिहे। कहो बरतिया उनका 14 तारीख के जाए? हाँ। चला, चला जाए, अपन गाड़ी अलग बुक कइले हो, चले होए। और का? उठी उठा होए? अरे अबे रुका यार। का रे, पनिया पी गए का तैं? पनिया ना पी गए बे। हाँ। यार, हमरा डब्बा क पनिया का होई सब एक है? डब्बो त फूट त नाहीं ना यार। यार, छेद होई कैसे यार हेमे? सब पनिया अड़ाई गया है तो है। का करबे अब? का करब, का करी यार, बतावा अब। एधस पोंछ ले। चुप रहते हैं यार। अपने कैसे दे दे? वो यार हमरे भरे खबे है। तोहरो छेद होइ गया है यार, का देखा? कहाँ फूट है? आ यार, निचवा देखा, पनिया बहाता देखबे। कहाँ फूट है, नीक तो है। अरे तो निचवा अब देखा, पनिया कहाँ गा? तू यार हमरो पानी अड़वाई दे है। तो का भा, बढ़िया है, तू चला पोंछा। तहा ये सहूर हमका अच्छा ना लगत, मन का मर के डब्बा सही होइ जाए। पगलान है का भाई, मरता हमारा यार चश्मा कांचे फोड़ दे तू। कहाँ हमें कचिया लगा है जौन फूट गया थे? उ देखात ना है। चलिए अब एधस हम पोंछी। तो हमें का वह लावा 10 मीटर तोहार गोड़ पकड़ के घेर्रा दे, एकदम साफ होइ गई। तो ओकर घेर्रा दी 10 मीटर। चला ढेर कनू न करे, बहुत है, हमरो फोड़ डाया तू। चला है। चला उठा होए। अरे यार। अरे यार। का पिछुआ लखत है? यार धोतिया हमारा कैसे वजन वजन लागत है यार ई। ई का बा भरे है? अरे यार, ई तो लोप होइ गए सब यार। धोतिया भाग ले है का? हमहू के लागत है यार, हम यहीं बबका लागत बैठे यार, बटोरे ना, यहीं बैठ गए। अब का करबे हो? धोती ही खोल के बहाई दे, और का करबे? अरे बहाई दे, तो घरा कैसे जाबे हम? अरे यार, केथऊ पाती लपेट ले है। अरे यार, तू जा घरे से पानी लेके आ भाई, कैसे करा यार जुगाड़ अब? पानी उनी लावे हम ना जाब। मोर भाई है यार। आवा चला वैसे। तो यार गजब जवन घटना घटई हमरे साथ है। धोतिये बहाई दे यार, कह दे तूफान चली उड़ गए धोतिये। चुप रहा यार, यही से हमारा ग्रह कटे के है। चला भाई फिर ऐसे। धोतिया बहुत को बताया ग्रह कटे, चला यार घरे भाई। अरे यार, अबे आवत ना है ना, एका घरे भेजे जल्दी लेके आओ कुछ पहिरे के, तो कान क्या करता है ई? ये देखा तो नहीं ना यार। अरे, अरे, कहाँ ये हमारी बेइज्जती करा? हट, हट, सारे नहीं के। तो देखा नहीं ने। हाँ, ले, कतई धोई दू तो। काहे की धोतिया तो निकाल देहा? अरे, तनी पे भैंस छिटी आई दी से। जानता है, ई धोती पहिने रहता, तोर ऊपर गरह ना होते, गरही धोती रही थी। चला, गढ़ई मढ़ई वाला जाते दूसर लइ ले, बता दी, कान के तोका बता दी, सीखा पहले से माँ गरह कटे। रहे दा दूसर, तू जिन चलावे, हम दूसरे से मंगाए लेबे। अरे, एका धो दे, बताई, भैंस छिटिया दे रहा। आ लल्लू कहाँ हा? सोवत होई। रुका, तनका बताई हम। धोई दू। यहाँ एक सोवत यहाँ ये। का बाटे? काहे कौनो गोदहिये डालत है तू? कौनो गोदही डालत? तो का कहता है, हम बगिया में खड़ा है, ले चला है, कौनो लुंगी ना उछले के, तो तू हियाँ सोवत है तू? जब ना मिलत का करी? कैसे ना आया हियाँ तक हो? कैसे ना आया हियाँ तक? बतावा ले, हमको कौनो तरह पाती लपेट के तो कौनो तरह हम पहुँचे हैं, वो साथ छेड़ी एक पाती मा चबाए लग। चला, पहुँच तो गया। पहुँच गया कह के। आँख लाग गत का करी? बताओ, धोतिया में कावा पियर पियर लाग रहन है? पियर पियर? भैंस छट्टा करे रही, जैसे लात रहन मनई के छट्टा परा है। अरे बताए, रस्तों में आवत रहे, भैंसिया के पुछिया मार दीस है। ना है भौजी, इनका तू धोती दिए रहू गरह काटे बरे, धोतिया खुदे गरह काट देहन। का काट दिन? जौन छोपे रहे और का भरे रहे हुआ। लाख हमका दई देन, ओका धो बिना कहन भैंसिया छट्टा कई दे बा। ओका जनातो ना रहे। हाँ, गंधैले एकदम। भाई, यो नहीं, मैं मुँह ना तोड़ दे भाई, चलिए अब यहीं से। यहाँ सुसुआत यहाँ। तो का करी, बताओ तो है। काम पड़े तोहरो बताओ, ठीक है? का तू बताऊ है? बस चला जाए अब। हाँ, यहाँ तेवारी के पिछवारे वो सोवत हाँ। अरे यार, हियाँ हवा मस्त चलत रहा।